सोचित है कि ललकियो दखिनहिया नाई आज लगा ही, तो बढ़िया दाव मिला है। लाओ आज झिनकुआ के बप्पा का अकेले मा हाल चाल लइ ली। यह नाते कहित है ना भैया लोग, बहिनी लोग, कि ललकी दखिनहिया को हमहीं रोक दिहे हई कि अबहीं मर्दी मर्दा लगे फोन ना लगायो, कमाए गा है तो सुतारिया कमाए दियो। बकिर तो का करी, हमार जियरा नाई मानत है। लाओ लगाई, कहाँ है ये ही दोनों? हाँ, हाँ, फुल चार्ज है। Hello, hello, hello. Hello, का रे मोटकी, काव लगाए है, ऑफिस मा हई? चुप रहतियो भला भय, भले ऑफिस मा हो, काने मा ईयरफोन हुरि लियो और जौन कही तौन चुपाई मार के सुनो। हम खाए बैठी है, हमार दिमाग ना खराब करे झिनकू के बप्पा। कम से कम विदेश परदेश चला गा हो तब तो सुतारिया बोलो। ये तो मोटकी, अच्छा पेड़ में पड़न, अच्छा बोलू, काव कहा चाहत है? अब देखो, ललकियो दखिनहिया का मरद तोहरे साथे गा हैं कमाए, तो वन्हन का तो दोनों मिलिन का हरदम दोबे रहित है कि मर्दी मर्दा गा हैं कमाए, जवन के लोग नाई फोन लगौता तो उलटि का हमरौ लोग ना लगाओ। बकिर तो वन्हन दोनों यह समैया हमरे लगा नाई ही, तो हमरे बहुत जोर तहार मोह लाग। तो भाई हम लगाई दिया है, यो जौन कही तौन सुनो झिनकू के बप्पा, बहुत मोह लागत है। अरे मोटकी, अच्छा जौन कहबे वो कहू। हाँ, तो एका जान लियो, अगर नाई सुनबो तो हम खाब पियब नाई। अरे नाही, तू कहो, हम सुन लेबै, और सुन लेब जब, तब तू खाई लिहो। ऐसा हौसला में राखा करा भला भा, जियरा जुड़ाई गए। हे हँस के बोला हो बलमा, कटि जाई रतिया। अरे सोने के थाली में जेवना परोस्यो, हे हँस के जेवा हो बलमा, हम डोलाई बेनिया। हे हँस के बोला हो बलमा, कटि जाई रतिया। हो देखो, हमरे लोग का रोके ही कि मरद लगे ओन फोन ना लगायो, अपने मर्द से चोरी चोरी बतुआत ही दादा। सुनियो ललका जीजी। हाँ रे दखिनहिया, जीजी बड़ी धोखेबाज निकरी। अपने मरद से अति मिठुआए मिठुआए बतुआत ही फोने पहिया। हमरे लोग का रोके ही कि अपने अपने मर्दन से बतुआयो ना अबहीं। ललका जीजी, हमरे लोग लगावा जाई कहियो चोरी। हाँ रे। अच्छा सुनो दखिनहा, और काव कहत ही जीजी बड़े जाने आस। सुनो भाई ये। अरे सोनिया के लोटा में जल भरी लायन, हे हँस के घुटा हो बलमुआ, डोलाई बेनिया। झिनकू के बप्पा, पूरा सुनत हौ? हाँ हमार मटका। जीव जुड़वाई दियो, ऐसे बोला करो तो केतना नीक लागो। अरे लौंगा इलायची के बीरा जोड़ायो, हे हँस के कूचा हो बलमुआ, डोलाई बेनिया। हे हँस के बोला हो बलमुआ, डोलाई बेनिया। अच्छा जीजी, अपना तो हँस के बोला हो बलमुआ, डोलाई बेनिया करत हियो। काव दादा हे, तोरे दोनों मिली चोरी चोरी सुनत रहियो रे। अरे जीजी, हम्मै और दखिनहिया का तो बोल दिए हो कि अपने अपने मरद से ती फोन पे ना बात किहो। हाँ, अब अपना देखो कैसन झल्ले रही। हे जीजी, हमरे मरद से हम्मै आज बात कराओ। हाँ, अब हमरे हो। हे तोरे दोनों तो जौन आई के खट्टे चढ़ी बैठी ऊपर आए। हम प्रैक्टिस करत रहन रे, हम फोन वोन नाई उनके लगे लगाए रहन। यह सोचत रहन कि कहियो झिनकू के बप्पा खुश होए के मूड मा रहिहैं और जतो हमरे लगे फोन लगइहैं तो यह गाना गा के सुनाई दिया। ओ देखो, हे देखा तेरे दखिनहिया केतना झूठ बोलत ही जीजी। हाँ देखो तनी, आ जाओ दादा, तोरे बड़ी बद्द हो रही है, नाई विश्वास करती हो हमरे ऊपर। तोहरे दोनों जनी तो खाए खाए आई गयू, हम जैसे खाए बैठन तैसे हमारा मिर्था करे चली आयु। मने देखत हो भैया लोग, बहिनी लोग, दोनों मिली मुँहा सिकोड़ी सिकोड़ी भौनियाइल ही। मने कहाँ हम उनके लगे फोन पर बतुआत रहन। आ जाओ जीजी, झुठैया के बल पर तो जीतै लियो। अच्छा सुनो, हम एक कवर खाई ली, खात हई, ओकरिया बाद मा हम टराई मारब अब्बे। अगर झिनकुआ के बप्पा फोन उठाई लिहे, तो कहि देबे, दादा, ललकी दखिनहिया के मर्दे से वन्हन के बात कराई दियो, हमारे जियरा पकई खइहाँ से मार डारे ही दोनों। ए, खुश होइ गई दोनों रे। हाँ, ऐसे खुश रहा करो। अरे हमारे जीजी, आज बतिया कराई देबू उनसे तो जियरा प्रफुल्लित होइ जाए। जीजी, तुही रोके रहे ना, ये ना ते हमू दखिनहिया कहियो नाई बतुआनन। अच्छा ठीक है, हम खाई ली इत्मीनान से ती, तब अब्बे लगाई दिया। हे दखिनहिया, जाते तनिक चटनी लइ अउते रे, टमाटर एक पीसा रहा, तनिक चटकारा लाला खाइ लीत। अच्छा हमारे जीजी, कहाँ धरा है? जा वहीं देवतन बाबा कोठरिया में है, तखवा में धई के तोपा है। हे हँसि के बोला हो बलमा, कटि जाई रतिया। तो नरिया जानी हम बड़े जने के लगे फोन बतुआत हई, टराई मारत रहन। हाँ जीजी, अब विश्वासवा भय। हाँ, तो वैसे हमरे बात पे विश्वास करा कर, झूठ ऊठ नाई बोलित। अरे हे जीजी, अरे दतुला बहिनी, काहे का कापी कलम लइका बैठी हिया, चली। वो कहाँ रे? कौने अलंग? अरे दादा बहरमा। ए, तब हमार खनवा तोप दे रिया है। चल सुनि आई तब खाबे। ए हाँ, हमारे जीजी चलो सुनि आओ, तब अब खायो। चल, चल, चल। हाँ, चलो हमारे जीजी। अरे ये ललकी दखिनहिया, ये मोरी मैया, अरे कापी कलम लइका बैठी ही रे। अरे हमारे जिज्जी, अब जवन नाई तवन होई दादा अपने घर मा। डीएम बनिहैं, कलेक्टर बनिहैं, भरबरसी कंगार बनिहैं, देखा करो आगे आगे होत है काव। कहा जिज्जी। अरे बहिनी चुप रहो हो, देखो काव लिखत पढ़त ही। काला अच्छर भैंस बरोबर रहा, काव पढ़ि के निहाल करिहैं। मम्मी रे, हमा पढ़ाओ तनिक भर, तब अपना पढ़ू। मारब मरि जाबो दहिजरू क पूत, एक झापड़ लगाई बब्बा टकलवा में बार जाम जाई तोहरे। नहीं भागे यहाँ से, पढ़े दे हम्मा पहले सिखाई दे। दचिदुरियस, अरे दतचिदुरा, मने ददा लड़िकवा का कैसे ठौंकत ही देख रे। अरे हमार जीजी, जब से समीज सलवारवा में परकी तब से केहू के नाई गुनत ही। जेतना कुंवारे परे सौक नाई बुताए हुइहैं जीजी, कुल बुताए लेत ही। हाँ, नैहरे रहि के। आज तो छक्का छोरि के लिख सीखब। जब ना माना दिल दीवाना, कलम उठा के जाने जाना, खत मैंने तेरे नाम लिखा। हाले दिल तमाम लिखा। काश कबूतरवा पुरनके जमनवा क होती तो मुँहा मा हुर दीत, लइ जाए के पाकिस्तान गिरा दियत हमार खता। मम्मी, कौन ऐसन चीज लिखत हू जौन पाकिस्तान जाए गिराई? ऐसन कौनो चीज लिखो जौन पापा लगे जाए गिरावे। कबाब में हड्डिया कहाँ से कुल मिला पैदा होइ गए रहो, नरक करे करती। ई तो कहो एक्के ठो हमरे बगलिया बैठा है, आठो कहूँ मरत है। ये हमार बहिनी, ये कुल मा जे फंसत है दादा, ते का अपन लड़के वाले नाई नीक लगता करे ललकी दखिनहिया। और का जिज्जी? जिज्जी, अरे बढ़िया जनिया, झिनकुआ के पप्पा, ये नहीं परा है। वो न कहा एक चनम दुई दलियो नाई दादा, दोनों जने भाई बहिन हुआ। का रे ललकी, त बड़ी हरामिनी है, एक एक चीज कहि का हम टेंशन मा डारत है। अब हमार जीव तो झिनकुआ के बप्पा मा लाग गए, कहूँ नहूँ न गुल खिलावत हो, चला गए सऊदी कमाए। अरे हाय दियो जीजी, कह दियो ललका जीजी का, इतना मनई घर का साथे उनका गाँव बनाई कुल करिया। सुनो इनका पहले कुल। अरे हमारे जीजी, हमरे मुँह से वैसा निकल गए। सुनो दादा पहले दतुला बहिनी का कुल। आज कानी काहे फोनो नाई करत है, लागत है कहूँ व्यस्त हैं। किया मम्मी पापा? ई तो दलिद्दरवा जीव कचवाए बाय। लाओ ऐसे कह दी पापा का करे खाए। हाँ, तोर पापा कानी काहे आज फोनवे नहीं करिन रे। लाओ मम्मी लगाओ, हमहू बात कैली तुहू। ये तोरे कोही के बहुत कलजुगिया लड़का है। चुपाई मार के बैठा रहू। कैसे पढ़ी दादा, नरक होइ गया, जुगुर छल्लो नाहीं जनती उर्दू सुर्दू की हमसे पढ़ ली। लेकिन चलो तो पढ़ब थोड़ा तारा और का करब। अलिफ से अनार, बे से बल्ला, ते से पतंग, टे से टमाटर, ठे से ठठियरा, जे से जाग। अरे दादा, नाहीं आवत है ऐसे अगवा। का रे ललकी दखिनहिया, एन्हा कौन जरूरी है उर्दू सीखे का जब नाई जानत ही? अजी जी जानत ही कि अरमान मलिक नाव है तो उर्दू सीखे के परी एन्हा। जीम चे जे दाल जाल रे जे नीम हम काम जे जबर जा खे खबर का, ऐसे कुल कान कैसे रहत है? या मम्मी छोड़ो ई कुल, चली जाओ पाकिस्तान, वहीं उर्दू सब पढ़त है, सीख लेबू। तेरे कोरी के, त कैसे ही जानत है, काहे पाकिस्तान जाई? सबसे ज्यादा उर्दू वहीं पढ़ जात है मम्मी, तब कही था। कोरिया नहीं के जाब तो का कह लेबो? ये बाऊ जाब तो उनके अम्मी उम्मी जान हमसे नजम गवई है। एक टोक दुई टोक वो कुल सीखे के परी। ये मोरी मैया, पूरी तैयारी होत है रे ललकी दखिनहिया। अरे हमारे जीजी कहाँ यस भागी जाती दादा, ये छुट्टी मिलत। अरे हमारे जिज्जी चली जइहैं तो जौन नैहरवा आया सरत ही नरक करे ही हमरे लोग का। ऊ मेर मौज होई कि पार्टी करा जाई, पार्टी, जहिया चली जइहैं यहाँ से। हाँ तो और का, जम के डांस होई। ला इलाहा इल्लल्लाह, मुझको याद आया है। अरे दादा, ऐसे अगवा नाहीं आवत है। अच्छा लाओ दूसर का तनिक बार देखी याद है कि नहीं। हे कानों में मुस्तफा की, कानों में मुस्तफा की आवाज आ रही है, जल्दी चलो मोहम्मद। इतने सुना देब, का करी, उम्मत बुला रही है। केका सुनैबू मम्मी, केका सुनैबू? चुपाई मार के बैठा रहो टकलवा, कहे ना कि एक झापड़ मारब अब पूरे टकला में बार जाम जाई। के दूल्हा बने बराती, बराती बने हैं दूल्हा, किस शान से नबी की बारात जा रही है, किस शान से नबी की बारात जा रही है। नाहीं आवत है दादा कि तो गोड़ ऊपर मूड़ नीचे कइके पढ़ी। रहइ दो बा, हमरे मान का ना है, बिहान से हम जाब घुसर उसर के चुप्पे से वही बिटियन मा बैठ के पढ़ब। मदरसा में जाब और का करब? ओ मम्मी, फिन से पढ़बू अब? अरे पढ़े के कौनो उमिर समय होत रे बौरावा? अच्छा ला तोका गोली गोली पार दी त लिखू। हम जाई था खाना खाए, हमरे भूख लग गए। वैसे हमार मूड खराब, आज ओपनो नाहीं करिन। अरे भाग चली रे, हे ललकी दखिनहिया गटई निहुराए। भाग के चल, जाती उठ के रे, खाना खाए, लीला जाती भरे एक थरिया। चल हाली नाहीं देख ली हमन का। आओ ललका जीजी लपक आओ। चलो दादा, आई तो मरी जाती, चली जाती है कि जने हमरे लोग का खाए मिले दोबारा। जाती है भर थरिया चाट पोछ ली हैं। हाँ, जब तक ही तब तक कबर डारे का नाई बदा हुआ दोहरौनी। उर्दू सिखती हैं बढ़िया ही सिखवाली सिख पाई हैं अब। बूढ़ा तोता नाई राम राम जपत। आधा उमीर बीती गए, अब चली ही पढ़े, जब तब नाई पढ़ी तो अब पढ़ी हैं। आ वही हम का उर्दू पढ़ के डोली जाए यहाँ से दादा डोलाइन तो। हे सात समुंदर पार हम तोहरे पीछे पीछे आइ जइबे, हम तोहरे पीछे पीछे आइ जइबे। हे अरमान हमर जान, हे अरमान हमर जान, तोहरे कदमों के नीचे आइ जइबे। सात समुंदर पार हम तोहरे पीछे पीछे आइ जइबे, हम तोहरे पीछे पीछे आइ जइबे। मम्मी कहाँ चलबू, तब हमहू चलब। हाँ। का रे हरमिया कबाब में हड्डियाँ नाहीं भागे, ऐसे तो और नरक करे बाटे। ला तोका गोली गोली पार दी त मरू लिखू, हम जाई खाना खाई, हमरे भूख लाग गा है। नहीं बा भौजैया चाट पोछ के बराबर कइ दी हैं। दियो, दियो लिखी।